रूठे सैया का अपने मनाई लेब, सावन में बोलाई लेब ना। हो रूठे सैया का अपने मनाई लेब, सावन में बोलाई लेब ना। कि अब की भेजब नाही पाती, चाहे फाटे वनके छाती। अब की भेजब नाही पाती, चाहे फाटे वनके छाती। हो अब की भेजब नाही पाती, चाहे फाटे वनके छाती। हो अब की कोरा ही कागज पठाई देब, सावन में बोलाई लेब ना। हो अब की कोरा ही कागज पठाई देब, सावन में बोलाई लेब ना। हम तो भैया खाना बनाइ लिया, फुर्सत पूरा दिन। का कहत है ललकी, त खाना बना लेबो तोर काम खतम? हैं? अई बताई घर दुआर के लीपे। अ जीजी, कवन जरूरत बा तना लीपे लापे का? अंगना ओसार लीप ला बस, फुर्सत। हाँ, नहीं तो कवन शादी बियाह परा बा। इहे बतिया तंची बूढ़ा का गवा बोली दिया तू, तब पता लागत कवन शादी बियाह परा बा। बहिनी, फगुई पंचमी दुनिया घर दुआर लीपत पोतत है, जोन चिक्कन मुक्कन सुंदर देखाए। का कोई बियाह गवन परे तबे लीपी लापी जात है? तो बारिश के मौसम में वैसे कुल ओदरी जात है घर दुआर, और लीप दे तो चिक्कन देखात है। घर दुआर साफ रहत है तो अपनो देखे में निक लागत है, और देवी देवता खुश रहत है सब। का रे मोटकी, अबहीं इहे एतना लीपे? कौनी जुड़ तहार लिपाई पोताई खतम हुआ है मोटका? आय? अबहीं पूरा दुआरा लीपे के परा बा, ओसारा लीपे के परा बा, देउरी लीपे के परा बा, आ दलान लीपे के परा बा। कौनी जुड़ लीपबू? अबहीं तो अंगनवा ना लीपे भए हऊ। अरे अम्मा, तू टेंशन ना ला, अब्बा देखा हम चटपट में कुल लीप के फिट कइ देई थे। भतार काटो नहीं तो चटपट में लीप लेइहैं, मुँह के कवर हुए तनी हाली लीप लेइहैं कुल। अरे तो अम्मा, करहिन का का बा, लिपहिन का तो बा। और खाना पीना के बात बा तो ललकी दखिनाही मिलके बनाइ उनाइ देइहैं। और ललकी दखिनाही बनाइ देइहैं मोटका, बिना तोरे लागे लोटिया ने ललकी दखिनाही बनाइ दे रही है। गोझिया बनावे के बा, गुलगुला बनावे के बा, कचौरी बनावे के बा, सोहारी बनावे के बाटे। चार ठी परजा पौनी है, वह सब आई है, उनका सबका दिए के परे। लड़िका बच्चा गेद गदहरा मर बिटिया यहाँ है, वह सब खइहैं पीहैं। अलहौले बनावे के परे मोटका, अलहौले। ई ना एगो पहुआ बनाए के फुर्सत करे के बा। अरे तो अम्मा, गरीबा, छोहरवा, मुनक्कवा कुल मंगाए हो कि गोझिया गुलगुला बनवाबू? बोलो, बुआली घुघटा हो, बुआली। हम ना मंगाए है तो का तू मंगाए के धरे हो? घुघटा हो भतार काटो। और हियाँ करती का हो तोरे दुनो जनी? आय? बैठ के बाढ़ती हो। मोटकी तो मान ला लीपती पोतती बा, तो तोरे सब ना लीप पावती हो कि जल्दी जल्दी लिपाए पोताए ला फुर्सत मिल जाए वहू का। एक तो हुआ वैसे देही से मोट बा, निउरे निउरे ओका करिया पिराए लागत है। बैठी है दुनो जनी हियाँ ठकुर सोहासी बतुआए। बुढ़ंचा तो बोलबे बेकार बा, आग लागे जाए मुँह मा, एक बात बोल दे तो 10 ठी सुने के मिलत है। का कहू घुघटा हो, का कहू? अरे अम्मा, हम कुछ नाई कहन, हम कहन जैसे चिनिया भय और खौआ भय और जौन है तेलवा अलवा रिफाइन दिया के, ओका कुल का मंगाए हो तबे तो गोझिया ओझिया बने, गुलगुलवा उलगुलवा, सब्जिया उब्जिया अम्मा, कथुआ के सब्जिया बने। घुघटा हो, देखबो करथु कुछु? कलिए से हम मंगाई के वही रसोइया के जौन खूंटी बाटे वही में टांग दिए है झोला में। देख हुए कुछु? दूसर मेहरारू होती, दूसर पतोह होती, काट कूट के अपन जौन बाटे कुल पेटेंट कइ दिया थी। पिसान उसान सान के तो हियाँ बैठी है दो जनी पंचायत नाद है। जौन मोटकी करैया हो उहो न कर पावे। ए अम्मा, का हम बड़की जीजी के हथवा पकड़ ले है? हमरा सब में तो आवत है चौका बर्तन कुल कई के। और 2 मिनट आराम ना करी? बहुत आराम होई गए, बहुत आराम होई गए घुघटा हो। जाके पिसान उसान सान के धरा। तू जुल्फा हो, जाके गरी छोहारा मुनक्का कुल काट कूट के धरा एक ठी थरिया में है। अरे अम्मा, सब्जिया का बने? पनीर उनीर मंगाई दिया का है अम्मा, बिट्टी लोग यहाँ है, सब खाई लेती पूरी पनीर, अच्छा लागत है ओकरे साथे। पनीर ना, अब हथिया मंगाई दिया बे, बड़ी पनीर खवासी हो दोनों जनी। तो सबका जीभ है और 10 हाथ एक बनाओ लगाई हमारी बिटिया के, हमारी बिटिया पनीर नहीं खाती। चला अम्मा, सुखा पुड़िया उड़िया खाई जाए, अब भतार काटी सुखा पुड़िया खाई जाए। तोरा सबका नैहर सुखा पुड़िया खाई जात है ना, तो वो सुखा पुड़िया खाई लियो। हाँ, नाही तब। जाके वही छानी कोहड़ा फरा बाटे, जाके दुई कोहड़ा तोरी के, और उहे के सब्जी बनाई डाला सब जनी, बढ़िया मसाला वसाला पीस के। हाँ, और अच्छा के धोंगा रोंगा दियो, जने टेस्टी सब्जी बने, ना तो उठा के तोरा सबके कपारे पे फेंकब। अरे, हाँ? बताई, उड़द के दलिया अलिया भिगोए है कि नहीं? अरे अम्मा, हमसे कब कहे रहे उड़द के दाल भिगोवे का? आ देखा नानी लोगन का, इनसे कब कहे रहे? इनसे कहा तब ये उड़द के दाल वाल भिगोई है। अम्मा, का हुआ उड़द के दलिया? बढ़िया ये सही ना, ना खाइया हो का? ना बोली घुघटाही। घुघटाहो भतार काटो, जाना तू कि हमरे बिटियन का कचौरी बहुत पसंद बाटे। अब कचौरी हमहू के निक लागत है, तो कचौरी बने कचौरी। ए अम्मा, ए अम्मा, का हुआ रे मोटकी? का तै गोहरावत है? अरे अम्मा, तू परेशान ना भा, हम कलिया रतिया में उड़द के दलिया भिगोई दिहे रहन। हम जानते हैं कि अम्मा कचौरिया ताई कही है, हमसे कहे ना रहा, मुला हमरे सुधि रहा कि अम्मा कचौरिया बहुत पसंद बा। और बिट्टी लोगन का कचौरिया बहुत पसंद बा, त हम उड़द दाल वाल भिगोई दिहे है। चला, कुछ तो बुद्धिमानी किहू मोटको। मोटकी, लउआ उआ भूजे है कि नाहीं? ऐसा लउआ है अम्मा? अरे, जाए के नाहीं ना भोलेनाथ का दूधवा लउआ चढ़ावे, आज पंचमिया हुए, और चनवा वनवा भिगोए है? अरे अम्मा, चनवा भिगोए तो भुलाई गए। अब का चढ़ाऊ भोलेनाथ का? मोटका गदहिया, तहार थुथुनवा चढ़ाई दिए। जाना थी मोटका कि हर नाग पंचमी का है, जौन है, घुघुरी लावा और दूध चढ़ात है, चना चढ़ात है। तब मोटकी भुलाई गए। ए अम्मा, जा तू देख तू केहू खिया पउतू तो चार दाना चना लिहे आऊ तू। आया और का, अब त्योहार के दिन हम चली सबके घरे भिखमंगापन करी। इहे का कहा का कि इनके इतना परिवार, चार दाना चना ना भिगोए पाई है। तो अम्मा तू रह जा, चना अबे हम ही जाए के ले आऊ। मुला अम्मा धनवा तो बड़बन की तो लउआ के तुअक भूजी। ए मोटको, जब धनवा ना आया तो हमसे बताओ के ना, बाजार से मंगाई लियो 10 रुपया का लावा। का अम्मा, बूढ़ पुरनिया तू हो, तू का सुधि चाही कि हमका सुधि चाही? जनबे का तू कि हम भुलाए भटक जाई थे। देखत हो बहिनी हमरे घर के दशा, हमरे तो जवन दशा बा कि का बतउबे करी बहिनी, बिना कुछ कहे न भल बा। तू जनी घुघटाही भतार काटी है, जुल्फाही, इनसे कौनो मतलब है नाहीं ना। और मोटकी तो भुलक्कड़ नंबर 1 बा बहिनी, उ तो कुल भुलाइन जात है। चले जाए बुढ़ापा में हमरो अकिल भरभिष्ट होई ग बाटे बहिनी, हमरो नाय सुधि रहत। ना हम चेताई दे होई तो मोटकी का। मोटकी बहिनी कैसो नाय कैसो तो इंतजाम कई लिया था कुल। और जुल्फाहो, और घुघटाहो, जाके गोझिया के गोठनी उठनी हेर के धोए धाए के रखा कुल। और कुल तैयारी करा, चूल्हा उल्हा बारा, तब तक पिसान सान सान के सब्जी उब्जी काटी के फटाफट बनाई के सब जनी रेडी होई जा। और चला जौन है नाग देवता का दूध लावा, सब जनी चढ़ाई के आवा। अम्मा, खाना वाना बनाई के चढ़ावे जाई जाए, तब तो अम्मा हमरा सबके धोतिया उतिया कुल जूठ जाठ होई जाए, फिर से नहाए धोए के पड़े। ये भतार काटो, फिर से ना नहाए धोए के पड़े। जौन है, चला पहले सब जनी कुल काम निपटाए ले हरिन के और नहाए धोए ले। चला दूध लावा भोलेनाथ का चढ़ाए आवा नाग देवता का, तब वही लागे आए के खाना पीना बनाऊ। तब तक कुल तैयारियां तो किहे रहा बिसरा उसना सानी के। अच्छा अम्मा, ठीक बा, ठीक बा, कुल तैयारी कइ लिया था अम्मा। हाँ, चंपा, बसंतिया, गुठिया और सबका जौन है चेताई दे, उन्हों सब तैयार होइ जाए नहाए धोए के। हाँ, ठीक बा, मैं जाती हूँ, बिट्टी लोगन का कह दिया थे। और दूधो उधो गाड़ी रे भैंसिया के। अम्मा, जाना तू भैंसिया के देखिए हमरे डरी लागत है। काहे तू ही चाय के गाड़ी ले तू अम्मा? दिया खाया, देखा घुघटा हो गए। पूरे जिंदगी अम्मा बैठी रही है भैंसिया गाड़े ताई। ये सब पता नहीं कौने दिन ताई बैठी है हमरे घरे। ए मोटकी, हम जात हई भैंस गाय तब तक, और तब तक ते लीप ऊप के नहाए धोए के चिक्कन होई जा। हाँ, ठीक बा, अम्मा जा। ए घुघटाई, लाव लोटवा बाल्टिया लेके चल जल्दी से भैंसिया के लगा, गाड़ी दूधवा। अब भला इतनी जून है गया भाई, मेरे भैंस नाय लाग बा। पता लागे कि लेरुआ पियाई ले बस फुर्सत। दूधो गाँव गाँव हेरा घरे घरे। कपड़े जाए बहिनी, पता ना कहाँ हमार सुरती हेराई गे। हाँ, तंची तमकुइया खाई दिमागवा चलत। बिना तमाकू बहिनी मुहा हुआ गोबर भय रहा था, गोबर। बुढ़न चौ भतार काटो नहीं तो तमाकू खाई है। हम तो बाहर के फेंक फांक देता है तमाकू, जा हेरा। ठीक है, फिर जीजी जाते मैं सब जो ना तब तक तैयारी कुल कर दे, तब नहा धोई ले। और जीजी जल्दी से ले पी ले। ठीक है बहिनी, जा। अरे बहिनी, बूढ़ा हमरे आवत ही बहिनी जैसे आन्ही। बहिनी जल्दी से लीप लाप गई। हाँ, ना तब फिर बूढ़ा आ गई है। हाँ, ई का हुए? ई दूधवा के गाड़ के बाल्टी में धई के चला गा राम। रमवा के कुआ पे परे जाए, दादा रे दादा। किया गाड़ी से हमरे भैंसिया के दूधवा? ई तो केहू गरही नाई दिया तय। का हुआ रमाई, का देखत है इतने ध्यान से दूधवा? अरे भैया, इहे देखत हई, आए न भैंसिया के दूधवा गारे। हाँ, आज भोलेनाथ का चढ़ावे जाए के बा। देखत हई तो बाल्टी में गाड़ के पहिले न धरा बा। ई कहूँ कौन महिमा हुए भोलेनाथ के, ना जानी पावत हई राम। ए दूधवा गाड़ी से। अरे माई, हमहिन दूधवा गारेन, हमहिन। हमरे लाग जोर से कुल्ला और चला गएन कुल्ला करे माई। और घर हम धरे के बाल्टिया गएन भुलाए। अरे तो छिन्नी गाड़ू, तो का हैया माई उठाए ले जाए? क्या गोहराए ना पाया है? हाँ? दखिनाई उखनाई नहीं आए तो दूधवा उठाए ना ले जाती। अब पता लगे कुकुर बिलार जुठार दिए हुए तो का चढ़ाओ भोलेनाथ का? अरे नाही माई, हर कुकुर उकुर क्यों ना आए बा? हम बहुत दूरी नाही गए हैं, नजदीकवा गए हैं माई, लखा करते हैं कि कोनो कुकुर उकुर तो ना आवत बा। जा रे पूत। अरे अम्मा, तू तो दूधवा बहुत जल्दी गाड़ी लिहू। हम तो आज तो 2 घंटा हम झूले रही, तो गाड़ी न पाई जल्दी से। हाँ, ठीक बा घुघटा, गाड़ी ले, हाली से लेके जा घरे में। और यहाँ से आधा दूध धई दू गरमाई के, लड़के बच्चन का पिए खातिर, और आधा दूध का बनाई लिहू खीर बढ़िया। ठीक बा अम्मा। हाँ, एक लोटा दूध निकाल के धई दू भोलेनाथ का चढ़ावे खातिर। अच्छा ठीक बा, पर पानी वानी ना मिलाऊ दूध में है, ना पानी छुट्टा पन छुट्टा लागे। बुढ़ंचा तो और देखा छो बहिनी, जैसे लागत बिल्कुल दूधवा हमही ने पी लिया बा। ऐसा बताओ कि पानी वानी ना मिलाऊ। अरे भौजी, एतना दिन के बाद सब साथे मिलके खाना पीना बनत बाटे, त का तू कजरिया उजरिया सुनाई दे, मन खुश होइ जाए। और का दीदी, हमरे सब आया है अब की ना है कि कौनो कजरिया उजरिया गावे बढ़िया। अरे जीजी, गावा कजरिया गावा। अब ये जीजी, देखे रहो गोझिया ना बारी डारा वही दिना कि ना। हाँ, ना तो कजरी कजरी रह जाए, बूढ़ा तार भद्दरा उतारी लेइहैं। अब भतार काटी, तोरा सब तो और हमका डरुआई दिया थू। हाँ, नाही तो। अरे भौजी, तू टेंशन न ला, अगर एक आध गोझिया जरियो जाए तो हम कह देब माई से कि हम बनावत रहन, जरी गए। अरे वाह, अरे हमार गोठला बहिनी। भौजी, फिर यही बात तो शुरू कर दे कजरी। अरे भौजी, आज नाग पंचमी हुए, सुनावे तो। आज तो सबहिन भैया बहिनी के घरे गोझिया, गुलगुला, पुआ, कुल बहिनी कचौरी उचौरी बनत हुए बढ़िया। ए हाँ दीदी, आज तो सबके घरे बनत हुए मेर मेर के आइटम पे आइटम। भैया बहिनी दीदी हरे, आप सबका नाग पंचमी के बहुत बहुत शुभकामना। का करी भैया बहिनी हरे, अब की हमार मन बहुत दुखी बाटे। अब की पंचमी में हमरे भैया जौन है बहिनी घुघरी उघरी नाई लेके आए, तीज त्योहारी का करी। ससुरे मांगिनी चांद तारा, नैहरवा से केहू ना आवारा। ससुरे मांगिनी चांद तारा, नैहरवा से केहू ना आवारा। माई जो होती हमार सुधि लेती, माई जो होती हमार सुधि लेती। अब केकर करी सहारा, नैहरवा से केहू ना आवारा। अब केकर करी सहारा, नैहरवा से केहू ना आवारा। भैया जो होते हमार सुधि लेते, हाँ, भैया जो होते हमार सुधि लेते। भाभी कई कवन सहारा, नैहरवा से केहू ना आवारा। भाभी कई कवन सहारा, नैहरवा से केहू ना आवारा। ससुरे मांगिनी चांद तारा, नैहरवा से केहू ना आवारा। ससुरे मांगिनी चांद तारा, नैहरवा से केहू ना आवारा। अरे कबले चले ई भंडारा, नाई बा केहू खाना के देवारा। आई रे मोरी मैया, ई तो जैसे झिनकू के बप्पा बोलत हैं। हाँ, हाँ, मोटकऊ हमहिन हुई। मोटकऊ, आज तहार भंडारा उंडारा खतम हुए कि नाय? कौने जुगाड़ भोजन पानी मिले हमका? मारे भूख के हमरे छटपट्टर मची बाय। अरे झिनकू बप्पा, तंची देर गम के रहते, देखत है हमें झिन झिन लड़िका खाए के नाय पाए हैं, और तू तो समा सयान हया। काहे के मोटकऊ, का हुए आज? अरे आज कुल बन जाए तो देवतन बाबा का भोग वोग लागे। हाँ, और जौन है लड्डू गोपाल का भोग वोग लागे, तब जौन है वही के बाद केहू सबका खाना पानी मिले, पूजा पाठ होइ जाए तब। अरे मोटकी, दुई ठी कचौरिये देते, हम तंची चीख चाख लियइत। हाँ, मारे भूख का लाग बा, पानी वानी पी लेइत, बाद में आपन खवौते पियौते। अरे नाही हो झिनकू के बप्पा, ऐसा ना करा। हाँ, देवतन के रिसियाई पड़ जाए तब का हुए? जा मोटकऊ, तुहू मारे ढकोसला कई के बैठी रहत हू। ढकोसला नाहीं करत हई। अच्छा जा, वही अलमारी में एक पाकिट नमकीन रखे हई, और जा खाई के पानी पी ले तब तक। चला ठीक बा मोटकऊ, जात हई। हाँ भाई, जब ना में कुछ मिले तो का करब हियाँ रही के। ए हे मोटकी, एक बात तो भुलाइन गएन। का हुआ झिनकू बप्पा? अरे तोरा भैया के फोन आए रहा है कि तोहरे हियाँ से तोर माई जौन है पठाई है घुघरी उघरी। हुरै हो झिनकू बप्पा? अरे मोटकऊ, हम झूठ बोलब? अरे मोरी बहिनी रे, हमार माई घुघरी उघरी पठाई है, पता नहीं केकरे हाथे। देखो भौजी, तू इतना दुखी रहू और देखा तोरे नैहरे से सनिया से आई गए, अब तोहार घुघरी उघरी आई जाए बढ़िया। ये भौजी, नीक नीक मिठाई उठाई आई तो हमहू खवाए। अरे काहे ना खवाऊ बहिनी, जौन आए ओमा सबका बांटब, हम अकेले थोड़ा कुल ले लेबे। हाँ, सबका हिस्सा हुए। कुल जाए बिहारे का, बस बहिनी, हमें नैहरा से केवा आई जाए, ये हमें बहुत भारी खुशी बा। भोलेनाथ इतना कृपा किहे, देखा हमरे ऊपर। हाँ भौजी, तू इतना उदास होई के गाऊ, देखो तहार दुख भोलेनाथ से नाहीं बर्दाश्त है। अब बड़की जीजी, चंपा बच्ची सही कहती हैं। हाँ बहिनी, तोरे सब फुरै कहती हऊ, हम तो बहुत खुशी हई। हमारे खुशी के जाल हमसे रहाइश नाहीं होत बा। बड़की जीजी, गोझिया का ध्यान दिहु। गोझिया कुल भूजी डारा मारे खुशी में। अरे नाहीं नाहीं, देखी नाहीं भूजब ना गोझिया जीवा। बहिनी सोचत हई के आवत होए हमरे नैहरवा से, काव काव माई हमार पठाए होइहैं। जीजी का कुल का बाद में सोचियो, जब आई जाए तब अपन देख लियो काव काव पता माई पठाए हैं। पहले जवन करत हो तोन कइल्या। ना अब बूढ़ा आई है ना, तब जान ला कि भद्रा उतार लेइहैं तीनों जनी के। हाँ बहिनी, सही कहती हो। ए जीजी, लड़िकन कुल भुखान होइहैं, कहाँ चली गई बूढ़ा? औती जल्दी देवता पितर अपन पूज पाज लेती, लड़िकन के दे देती खनवा पियनवा। ना अब कुल जान ला छछमाछर कइ देइहैं आई के। त सेवा सेवा कुल जुठार देइहैं जीजी। होइहैं बूढ़ा टूढ़ा भतार काटो। ए नैहरे से बहिनी सनिया से आए बा, हमारे खुशी में पगलान जाती है। का रे भौजी, त माई के गरियावत है? अरे मोरी दैया, नंदियो कुल बैठी हैं, अब का करी? अरे नाही बहिनी, ई ललकी दखिनाई के हमेशा कहत रही थे ना, एने ऐसे अड़बंग अड़बंग काम करत ही, तो निकल गया हमरे मुँहा से। अरे अम्मा के थोड़ा हम गरियाई थे। हाँ बिट्टी, अम्मा के नाय गरियउती बड़की जिज्जी, हमरे सबका कहा थी तो मुँह से निकल गया होए गलती से, मारे खुशी में। हाँ बिट्टी, मारे खुशी में जिज्जी पगलान जाती है कि काव कही डाल, कुछ पता नाय न उनके। हाँ, तबे तो हमरे सब सोची कि कैसे बड़की भौजी गरियाई दी माई का। नाही बहिनी, महतारी त समान है, उनका गरियाउब। हे भौजी, जब हमरे सब आवत रहे ना, तब्बे माई नहाए जात रही नला पे। कही बहिनी नहाई ले, फूल वूल तोड़ ले, तो वही लागे आई पूजा पाठ करे। हाँ भौजी, माई अउती हुए, माई आवे पूजा पाठ कुल होइ जा, वही लागे गदहा का कुल परस दा, भइयो का परस दा, उन्हों मारे भूख के लाग बा। ए मोटकी, मोटकी रे, चल कुल मिला गुगुरिया चढ़ावे। ए बड़की जिज्जी, अम्मा गोहरावत ही, अब चला हाली सनी। अरे बड़की जिज्जी, देर न करा, अब दन सनी उठ जा, और ना तब बूढ़ा जो आई जाइए ना तो भद्दरा उतार लेंगे। ठीक बा बहिनी, सब कहा थी, हम तो चलते हैं। का रे मोटकी, अबहीं तोर पकवान ना है भे? अरे नहीं, हमार होई गा बाटे। ये लास्ट घान हुए डारे है करहिया में, ये निकाल के धई दे, फिर चली। मोटका हो, चले से पहिले बढ़िया ढाकी के तोपी के और केहू गदहा खिया बैठाई दियो, तब वही लागे चलू, ना पता लागे कुकुर उकुर आए के भड़ भड़ न कई दिए कुल, एको मुँह हम न डारे के मिले। अरे नहीं अम्मा, तू टेंशन ना ला, कुल खनवा बनाई के हम भितराई देबे घरा में, रसोई में जब बढ़िया ढाक तोप देबे तब वही लागे चलबे। और मोटका हो, कहे रहे ना इंतजाम कई लिहू और चढ़ा उढ़ा के आए के बाद अपन बनवत जाए, तब इन जूठ कूट धोती कई लिहू सब जनी। अब जाए के नहाए धोए के आओ फट सनी। हाँ हाँ अम्मा, जाते ही नहाई लिया था, टेंशन ना ले। फूल उल कुल लाई लू कायदे से मोटका। ठीक बा अम्मा, कोनो चीज बनावे लगी है, मारी है बेलवा का बियाह कई देई है मोटकई। जैसे लागत है कि हम कहियो काम धंधा करे ना हई। मियाली, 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 10 मनई खाना नाय बनावे का, वही सब जनी लगाए रहती 12 घंटा। एक समय हमार रहा कि आधा घंटा के अंदर हम बरातियन का खाना बनाए खवाई देत रहे। जा बूढ़ा, दोनों हाथ जोड़ के आ सब जनी पूजा में मन लगावा, अब आँख मूड़ ले जा। तो पंचमी साल में एक बारे आवत है, मिनती मनिहारी कर ले नाग देव से, भोलेनाथ से। ये सबका अच्छे अच्छे राखे रहे, अगली साल फिर पूजा कई जाए। दूध दूध पी ले, आपन खुश होइ जाए जौने नाग देवता। हो है अम्मा, हम तो सुने हई कि जौन चौरवा पर के नाग बाबा हैं, तो बड़ा सत्य कहे, जौन चीज मांग ले मनौती तुरंते पूरी हुअत है। और सुने तो हमहू हई घुघटाही, मुला कहियो मांगे नाय हई। हे दखिनाही, हमार मना कहत बा कि चला एक एक वरदान मांग लेवा जाए, देखी पूरी हुअत है कि नाय। हे भोलेनाथ, हमार बुढ़िया जौन बा ना, हमेशा हमरे देवरनियन के पटरी पर रहत है, उन्हने के पक्ष लियत है। ऐसे कुछ कर दे कि जौने देवरनियन के सुनबे न करे। हाँ, हमरे पटरी पे होई जाए बूढ़ा, जौन हम कही उहे उतना करे, पर हम पूरे तरीके जौने हमरी ओर होई जाए, तन मन धन कुल चीज से। हाँ? हमने जौन गहना गुरिया कुल हमार बूढ़ा धरे हई, सात पुस्त के, हाँ, गाड़ी के, ओका कुल हमका दई दिए, कुल हमका पत्त कई दिए। हे भोलेनाथ बाबा, हमार जौन चिंकी के बप्पा हैं, बहुत दारू गांजा पियत है, और दरुइया पी के आवत है, हमका पटक पटक मारत है भोलेनाथ। और हमरे जौन देखा बड़कऊ हैं, हमरे जिज्जी के इतना मानत मोहात है कि जौन हमार जिज्जी कह दिए, उहे उतना करत है। कुछ करते भोलेनाथ कि बड़कऊ में, हमरे बड़की जिज्जी में, ऐसा झगड़ा लगौते, ऐसा झगड़ा लगौते कि इनके दुई परानी में कहियो पटरी न रहत। हमेशा बाजा करते दोनों जनी। जब हम मारी जाई थे भोलेनाथ बाबा ना, तो हमरे जिज्जी बहुत खुश हुआ थी। जब इनके दुई परानी हुए तो हम खुशी मनाउब, गोझिया गुलगुला पूरी कचौरी हम छानब तब। हे भोलेनाथ बाबा, हम तो ना जानते ही हमार जेठनिया कवन कवन वरदान मांगे हैं। मुला हम तुमसे यह विनती करते ही दोनों हाथ जोड़ के कि इन्होंने जवन वरदान मांगे हुए कब्बहु पूरा न किया इनके सबके। हाँ? चला बहिनी, बड़े मौके से पहुँच गए हैं। लागत वही सब वरदान मांगत हैं। और देखो बहिनी, हमार पड़ोसिन हुए कहा सुनत आई, मुला सासो पतोहो सब चली आई, हमका यक्कौ आखर जो कहा बहिनी बताए हुए, तनी परसन तापिन है कुल मिला। का बहिनी भोलेनाथ से अपना मांगत हई, हम मांगित का उनके हिस्सा बखरा मांगित, अपनी ताई मांगित बहिनी, भोलेनाथ से मांगित, उनके मके थोरो लियइत। का बताई बहिनी, बज्ज इरखईन हई, बज्ज इरखईन। शायद बहिनी सासो पतोहो बिटियो सब एक भय हई, एक बहुत मिठास भय बा। इनके सन के बीच में बहिनी फूट तो डारे के परे। ये जौन मोटकना हई गदहियो, इनका तो बहिनी बिना खुनवाए हम रहा बना। सुनाए कुछ तो उपाय हमका लगवहिन के परे। हे भोलेनाथ महाराज, हमरे ऊपर बस एक ही कृपा कइ दे, हमका और कुछ ना चाही, जौन आपन मर्जी होए तौन दइ दिया हमका, हम कुछ मांगब ना मनौती। लेकिन जौन हमरे तीनों जनी पड़ोसिन हई और जौन उनके बूढ़ा हई, सासो पतोहो नंदियो मा रोज काटा जुझी हुए, रोज काटा जुझी हुए। रोज पटकी का पटका, मारी का मारा, खेदी खेदा हुए, हम देखि देखि जान ला कि हमार छाती गदगद होइ जाए भोलेनाथ। इनके सब में जो लड़ाई झगड़ा मारपीट होए ना, तो हमरे जियरा का बहुत शांति मिले भोलेनाथ, बहुत। ई का खर्राटा कौन लियत बा? मोटकी, ए मोटकी। अरे भतार काटो, भोलेनाथ का छोड़बो करबू कि पकड़न रहबू आज? अरे अम्मा, लागत बड़की जीजी सोई गई का? ए मोटका गदहिया हथियाओ। अरे हम ये समाज जियरा कचाई गवे के मोटकी से। ये कहते हम हइये ना पूरी होत, बतावा। हियाँ आई दूध लावा चढ़ावे तो यही सोवे लाग भोलेनाथ का पकड़ी के। ए जीजी, जीजी। ओ देखा, बड़की भौजी तो सोई गई। यही तो माई रिसिन परत है, भौजी जसी हई। रतिया भर पता ना का करत ही, उहैया नाई पूरी होत है। जहाँ जइहें वहीं सोई जइहें। अरे मोटका गदहिया, का हो गया अम्मा? का हो गया? काहे सब जना ऐसे मुँह बाए है? अरे मोटकी, तोरा उहैया नाई पूरी होत है? ए अम्मा, पूरी तो हुआ तो का बे? देखा था ई भोलेनाथ का पकड़ के खर्राटा भरत ही, मोटका कहा था ई का बे? अरे बूढ़ा जिज्जी के पुरान आदती हुए, हाँ, खर्राटा भरे वाली। बैठे बैठे सोवे लगिहैं, कहूँ जात रहिहैं, चलते चलत रही, राही में सोवे लगिहैं, खेते बारी जइहैं, हुआँ सोई जइहैं। तो चला मोटका, अब उठा, घरे हूँ चलबू कि यही सोई रहबू? अरे अम्मा, कहाँ सोवत है, हम तो जागत है, तू गजबी हऊ। मनौती मांगत रहे भोलेनाथ से, मनौती। अच्छा, मनौती मांगत रहू, और खर्राटवा हम भरत रहे मोटका। ले आ बहिनी, बुढ़ियो सुन ले, खर्राटा भरती है। जा जीजी, ए जीजी। का हो चटकीला बहिनी? अरे जीजी, पूरे गौवा भरे मार झलुआ झलुआ परा बा, चल तू ना कहूँ झलुआ उलुआ झूली आवा जाते। अरे चटकीलिया, अबहीं हमरे ना केहू खाए बा ना केहू पिए बा, नींद नींद गदहा वैसे बैठा है उपवास है। अब यहाँ से चल के खाए पी जाए कि झलुआ झूल जाए तुरंत? हाँ, हाँ, ये भौजी, चला झूली आवा जाए भौजी, तो वही लागे घरे चला जाए, हमरा भूख ना लाग बा भौजी। देखा नानी लोगन का, हमार नानी लोग पहिले तैयार रही हैं। हाँ भौजी, चला झूल लेवा जाए दुई पौवा, ओकर बाद तब आवा जाए, खावा पिया जाए। ए माई, न हुआ तो जाओ घरा और काट के खाई ले तब तक। सब दुइया पौवा झूला माई, बस दुई पौवा झूल के चली आओ फट्टे घरे। चला हो बड़की दीदी, चला। चला बनी, जब बिट्टी लोग हमें झूले कहा थी तो चला। हो कैसे खेले जाबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आई ननदी। हो कैसे खेले जाबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आई ननदी। तू तो जाती हऊ अकेली, संग में सखिया ना सहेली। तू तो जाती हऊ अकेली, संग में सखिया ना सहेली। गुंडे रोक लेइहैं तोहरी डगरिया, बदरिया घेरे आवई ननदी। गुंडे रोक लेइहैं तोहरी डगरिया, बदरिया घेरे आवई ननदी। अरे भौजी, ओकर टेंशन ना ला, गुंडे हमरे सबका राह ना रोकिहैं, भौजी लोगन का राह रोकिहैं, जौन छैल छबीली बनी घूमत रहत चारों ओर। भाई लड़की देख नाही, खूब जुआ जुआ झलुआ पौंगाओ। हाँ, जौने नंद लोगन के आज चकौती गुल होई जाए। अरे ठीक बा जीजी, ठीक बा। यहाँ से हम पेंगा मारत हई, वहाँ से ललका जीजी पेंगा मारत हई। झलुआ धीम तो होई न पाए। हाँ, तो बस। चलो नंद लोग, अरे ठीक हम गाए कि तोहरे सब गावा। हाँ भौजी, जाने तुम्हें सबके गीत गौनई ना आवत, तो हम भी बढ़िया क्या गावत कजरी वजरी। अरे बहिनी, बड़ी होशियारी हऊ। अब गावे के दाम आए तो हमका कहती हऊ। ए जीजी, मक्खन लगावत हई, मक्खन, जौने उनके सबका ना गावे के पड़े। हऊ हो दखिनाही। ए चंपा बहिनी, आज तो तोहका गवहिन के पड़े, बिना तोहरे तीनों बहिन के गाए आज तो झलुआ जान ला रुके वाला नाई ना। जब तक गौबू ना तब तक यही मेर हमरे सब पहुँचाए रहब। अरे ललका जीजी, कहूँ झलुआ ना उल्टी जाए। अरे नाई भौजी, झलुआ ना उल्टवाई दियो, ना पता लगे हाथ गोड़ टूट जाए हमरे सबके। चल, आखिर गाय दिया था, तोरे सब इतना जिद करत हऊ तो। झलुआ पड़ा यार तोरी बगिया, अउबे मिले करारी ना। झलुआ पड़ा यार तोरी बगिया, अउबे मिले करारी ना। सास ससुर के चोरी चोरी। सास ससुर के चोरी चोरी। सैया के बरजोड़ी ना, झलुआ पड़ा यार। यह देखा भतार काटिन के, अबहीं झलुए झूरा बनाए खतम भइन के सबके। भूख के मारा लड़िका ऐंठत है, हमें ऐंठत है। अबहीं तोरे सबके दुई पौवा नाय खतम भा नानी लोग। अरे मोरी माई हो, ई तो गजब आफत पे बूढ़ो आई गई। ले बहिनी, जवन हम चाहत रहन तवन होई नहीं गए। अब मोटकऊ का खुनाई होए। आवा बूढ़ा आवा, चार छन गोदा लगावा इनका मोटकऊ का। हाँ, तब हमका मजा आए। अच्छा नानी लोगन का देखा बहिनी, कहे रहन खाब बनैली हो तो ढाक तोप दियो घर मा। अब बहिनी कुल वही दुआरे छोड़ि के और भाग के सब जनी चली आई। कुल बहिनी गोझिया, कचौरी, पूरी, गुलगुला, सोहारी, कुल कुकुर चपाचट कई गए। इनके सब के देखा, कस निर्द्वंद होई के झलुआ झूलती हैं। कहो मोटकऊ, ई बतावा, खाना मा भीतर आए रहू है, ढाके तोपे रहू है, आ? अरे अम्मा हो, अरे राम, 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 हमरे तो बिसरी है। फूका परे जाए जल्दी जल्दी के चक्कर मा भुलाइन गए ढाकब तोपब। अब कौनो गदहरनो के नाय बैठाइन। अब का होए राम। मजा आवत बहिनी, मजा। यही तो बहिनी कब्बे से इंतजार करत रहेन हैं, आखिर में बुढ़िया आइन गए। उतर झलुआ कुल मिला, उतर झलुआ पर से। एक्कौ जनी, एक्कौ जनी झलुआ बैठी हमका मिल गऊ ना, तुम्हारे अब तक जनी टंगरी झूल जाए। के घरे मोटका पूरी कचौरी, गोझिया गुलगुला, कुल बनावत जा तीनों जनी। और ना तो ऊ मार मार बियटे से कि पीठ तोहरे सबके दुआना होई जाए। मारे भूख के हमार आँती कड़ोती बा। का खाई लिए मोटका? तू का चबाई लिए? हाँ? सोचे रहन पूरी कचौरी गुलगुला सोहारी कुल बनाबा। आज चलिए चलत ही पेट भरी के खाबे। हे भैया, देखत हई थरिया वहर परी बा, कराही वहर परी बा, बटुला भगोना वहर परा बा, चूल्हा चौकी वहर बुतान बा। वहर कुकुर नोच नाच के फैलाए बा दुआरे भरे मा। अरे अम्मा, हमसे बहुत भारी गलती होई गई अम्मा, हम भुलाई गए अम्मा ढाके का जल्दी जल्दी का चक्कर मा। का करी अम्मा, हम तो ना आवैया रहन, मुला नहीं बिट्टी लोग कहे कि चला भौजी, चला भौजी, तो हम कहब ना जाब तो रिसियाई जइहें। अरे माई सही भौजी ना आवत रही, हम ही तो जिद्दिया के लेके आए हैं भौजी का माई। ए तोहरे सब कवना हऊ नानी लोग। का करी माई, झलुआ देखत हमरे रहीसिया नाई होत है। एक साल के बाद झलुआ बैठी आई माई, कुल लेवे दे हमरे सबका। औजी, औजी, रहत कजरी उजरी गावत ही बढ़िया लागत, पेंगा उंगा मार के पौंगाई रहत ही झलुआ। ना तो हमरे तीन जनी काव करब माई। अरे मोटकी, काहे मुँह बाए है? चार छमुआ खाए है बड़की जिज्जी। अरे मोटकी, हमारा बहुत जोर से मना कहत रहा, जौन है कि झलुआ झूली। घरा गइन देखे खाना वाना ही कुल ढाका तोपा रहा, त कुल हम भीतराए उतराए के आवत है, कुकुर उकुर ना आए खाए बा। उ तो तोका डेरावत रहेन, डेरवावत रहे। चल मोटकी, हमहू बैठत हई झलुआ पे, अम्मा खूब पियन्हा तोहने। हाँ, झूली हमहू अपने पतोहन बिटियन के साथे मजे से। बताओ बहिनी, सावन के झूला, अहाँ मने झूली पतोहन के साथे। ये मोरी बहिनी, सोचे रहन का हुअत बा का। उनका परे जाए, हमरे मन के कुछ होवे ना करत कहियो। अच्छा, या माई, तहूँ अपने जमाना कौनो कजरी उजरी गाय के झलुआ बैठ गए। उन्होंने इतना कहा थे तो गाय दिया था। झूले गायो झलुआ।